का यार बच्चा, दुर्गा पूजो खतम होइ गए यार। ये सरवन कहाँ गएन, हिसाब किताब करइ क बा, एक्को पता ही नहीं बा। अरे यही यार, अब उ सार जौन बजवा वाला बा, उ आवे त आवे कैसे आवे? सबेरन मेहरारू चार बेलना मार के सारे घरे में बंद कइ देहे बा, त आई कहाँ से? सही? हाँ। अरे आई यार, पैसवा ले तो उबे करी। टेंटवा वाला त अपने हुआँ चला जात है बहिनियौरे। हाँ। ओकर सारे कउनो बातइ नहीं। आवे दे भाई, हिसाब दे दे। एक्कौ सारे के बाजा सही नहीं बजब। चूल्हा से हमरे दुआरे बहरे नहीं गए आवाजे। अरे और में पिकरे नहीं लगा रहा, खोखा जहीं गिर बजावत रहा। आवे दे, आवे दे, चल तनी के खैनी उनी बनाउ, खात रही। हाँ, आवे। आवे सारे के बताई। उठ सलवार रजऊ। काका, जय राम। जय राम बच्चा, जय राम। और? बढ़िया बा काका। कैसे आया? वही पैसवा के चक्कर में आए काका। कवन पैसा, कैसन पैसा बे? जवन बजवा लगवाए रहे। कवन बजवा बे? दुर्गा पूजा। कब लगाए रहे तई? बैठा। दुर्गा पूजा चालू भवा। बैठाओ, बैठाओ, सारे तो बताई, कब ही लगाए रहन बाजा, कहाँ हमरे बैठे किए लगाए रहे? ले, सुरती उरती खा। दे, खाई ले। देखा, सारे बनवाए अपने बरे ते दूसरे खवावत ले, बा। चाप ले तू। हाँ, दे। चपवासा रहत हरदम। देखा, चूना सार झराई नहीं जानत जाना। वो तो चूना ज्यादा खात काका। हाँ, हमार काटत नाहीं ना। आंटीना खड़ा नहीं होत बिना चूना खाए। अब बोल, का चाही? पैसवा देबे। कौन पैसवा बे? वही उठा वाला, बजवा वाला। एक्को बाजा तो सही बजा है। काहे नहीं सही बजा है? कौनो सारे डिब्बा उल्टा कइ धइ दे है, स्पीकर ही नहीं जाए है। ये कहाँ उल्टा कइ? पागल हम बना लेते सारे हमका। कहाँ पागल तो होगा? एकर कई स्पीकर बजा है? हाँ, बताओ भाई, कई बजे बताओ। कई डिब्बो लगवाए रहे, पूछे पहले कई कई लगाए रहे? तोका 32 इंच 70 लगा कई डिब्बा? 15 लगा रहा ना? 15 लिखाए रहा। और कहाँ का? 15 तो लिखाए रहा, परचो दिखाई। लिखा 15 रहा, पाँचे स्पीकर बजत रहा हुई। सारे और सब डाई झोली में डाई ढेर साल लग जाए के। कमेटिया में नहीं, ये देखे सुने तो कर, सुन काहे तो। एक्को आवाज घरे के बहरे नहीं गई बा। पैसा वैसा ना मिल जा, भाग। काहे ना मिली? ना दे। काहे देबे? काहे देबे? काहे कैसे देबे? पैसा देबे तोका? पैसा चाहे और का? पैसा ले जा भाई। ना दे। काहे? देबन करब। सर, उ पैसा ले दे। काहे ना देबे पैसा? भाई, मार दे फिर भाई ज्यादा। एक्को बाजा बजा नहीं। काहे ना देबे? काम करे के। काम करे के, उससे नहीं ले देबे, जा बाजा। ना दे। काहे ना देबे? ना दे। ना देबे। ना देबे? ना दे। चला रहा। जौन करे को कइ ले। हाँ, कइ ले भाई। का करबे रे हम? ओका बेचवाई दे भाई। का कइ पउबे? तो खाओ ना वो। बैठ सारे। हाँ? भाई, दे तई भाई। दे कुछ थोड़ बहुत काट के, नहीं बेचारा मेहरारू मार खाए। पर्चा लिखावे जाए तो लिखाए दे। पर्चा दिखाओ। 32 ठी हारन चाहिए, 100 ठी पर्चा दिखाओ, पर्चा दिखाओ, पर्चा दिखाओ। हाँ, पर्चा दिखावत है। देख मेहरारू के टुकुलिया उठा ले चला आई। पर्चा देखा। या देखा है। मेहरारू फेरुआ लेके चला ताए साथे पर्चा में, तो काहे ना लात खाई? देखी, देखी। कभी तोरे मेहरारू है। हमार कौन मेहरारू? पर्चा थे कौन मेहरारू? तू ये बहुत तगड़ी छपाए है। अरे। ते कैसे रहा के करे साथ? तबे तो काका, वो पर्चा आटे यार। अरे हम जानत है, तबे बेलना, बेलना तूड़त तोका सारा। के तूड़त है? वो है। काहे बरे? ले एकर काटा पर्चा, काटा ये आई। काट दे। काटा दे, 50,000 दे। 50,000 लेही। बाप दादा मर गयन, 5 आना में सरऊ 50,000 लेही, देखा। पर्चवा लिखावे जाए तो अंदर लिखाए जाए, 100 डिब्बा, 200 हारन। अब देख दे, फाटे दिया है। ना तोर न मोर। हाँ। एमा तोर एक्को यूनिट नहीं बची है। चोर चोट्टी का कहा थी ओका? अरे वही। 440 का, 440। चोर चोट्टी नहीं कहते हैं। एकवा 99 अठारहवा। पाँच अठारह रही यार, काका, तू छिनाई, ई गई थी, गावा कम करा, गुटखा तब सुटका। बजी कहाँ एक्का? काहे नहीं बजी? सब सुने तो। देख, एकर 50,000 मांगे ना, 25 रुपये दे भगा। सही? हाँ, 25 रुपये दे। मान जाई? मान कैसे न जाए सार, एको बजाए बका। दे, एकरे जैसा अंजू पंजू के हम मुड़े के तरे पैसा धई दिखाई दी, भाग गया हाथ टेक I जाए सारे के। 25 रुपया ज्यादा ना दे, रुपया ज्यादा ना दे सारे के। काहे यार, 50,000 रुपया ना? 25 रुपया दे बे, बाहर ना कर फर्जी। भैया, तू 50,000 दे यार। 25 दे का, 25 रुपया दे। देख भगाओ। सारे 50,000 दे। नहीं काका, आधा नहीं बेचारा, जाए अगले दिन फिर ये बजवा लेब ना। बाजे सरऊ के कन्नी कवन लई आए रहन सियार, अब आजे कहूँ लगे जिनकर बाजा दोबारा मंगाऊ हम। दे दे, अच्छा, जाए दे बेचारे, का करे? 25 रुपये दे बस। बस? दे 25 रुपये। रहा, अगले साल से बजवाया। ले, इनका 25 ही देते हैं। छुट्टवा देबे, दे दे, जाए दे। जाए, पान ज्यादा दे, गुटखा सुटका खाई ले। नाहीं, मेहरारू टुकुली से इन्हों लेत जाई साहब। ए राम बजनिया बेटवा। ए राम भैया, और? पैसा वैसा पाया? कहाँ देत हैं भैया पैसा? काहे नहीं देत हैं? आधा देत रहे, वो नहीं देना भाई। काहे नहीं देन? पता नहीं काहे, कहत हैं बाजू तो नहीं बजा यार। नहीं बजा? नहीं। के कहत बा? यार, नहीं काका, काका के चेलवा। का हो काका? हाँ, बोल बच्चा, बोल। बाजे का नहीं सही बजा अरे का? भैया, बैठा, पहले, पहले अच्छा, बैठा, देख। बैठा, बैठा, पहले बैठ के बात बैठा। करा। तै टेंट लगाए है। हाँ। तै आई रहे ना वो परसों, तो का तै कहूँ आवाज जात सुना ना? आवाज जात सुनात रही काका। कहाँ तक सुने रहे? बहुत दूर तक सुने। बैक, दुआर हमार छोड़बे नहीं भाई, तै झूठा, तहूँ झूठ बोलत का भी? देखा काका, ताकत रही। तोहार दाढ़ी बार पक गवा। लेकिन हम उम्र में तोसी बड़ा ही यही। ऐसे कैसे हमसे बड़ा हबे? बड़ा यही। नहीं बड़ा, चल। यही। कैसे केथा बरे आई है, तो अपन काम बता। हमका वही टेंट वाला पैसा चाही। यह सार कहूँ चला आए, मंगता फकारी सार। चूतिया है का इतना जोर ई का लगाए बे, जौन एका पैसा दे? अध्यक्ष जी, आप बताइए। अरे लगाए रहा यार, ये तो टेंटो गडरो के का दे रहे तू? यही रहन का? तो गए तोहर आँखी हमका चश्मा जानता है। नहीं लगाया का? चश्मा। आर्डर दे, चकमक आई यार। यहाँ ना तो यहाँ सुनाई दिखाई का? कल यही रहन ना। कल चार आँखी नवाबगंज लगाए रहा, आज एको नहीं लगाया। हाँ, बे, पैसा दे, निकाला, जल्दी करा, बहस करे टाइम नहीं। ले, अगर पर्चा उर्चा देख के तल खा रहा, ले। पैसा ना देबे का? जल्दी जल्दी हिसाब करा। ये सार चंदनी फटी लगाए रहन सार। चंदनी नहीं कहते, चंदना। हाँ। चांदनी होगा कहा थी? अरे, वह फटी लगाए रहन ना। अच्छा। माई के ऊपर तो पानी चुअत रहन। सही? हाँ। ये पैसा काट लिया। पैसा, ओमा कौनो कहे के बात है का? पहले पर्चा कर दे। पर्चा दिखावे, कितना लिखाया है? भैया, तोर पैसा पूरा देंगे नहीं। एको रुपया भी नहीं दे भाई, कहीं। बहाना बतावत। हाँ। रुक जा, इनसे पैसा लेके। हाँ, लेके इनसे अब तक चलेगा। ले, हमार पर्चा एकर पर्चा देख। ला देखा। ले, हमका कम समझ में आया, तू ही देखा। अरे यार, पर्चवा बड़ा खूबसूरत लगत बा। देखाता, सार ये सब करत है, देख ले। पैसा पंचो लोग भैया सब ये ड्रामा करत ई ना, देखा सार दीदी फोटो छाप के चलत बा। ना, ई इतना रद्दी बा। का बे? इहे सब लेके चलबे सारे। का बचवा? इहे सब करबे ते। देखी। यही सब पैसो ही पावत ही सारे। अरे हाँ, ले, ले। कितना दे तो का? चश्मा भूल गए। कितना दे, एका बताओ। हाँ? बैठी तो बता, कितना दे? 52,151 रुपया। पेला सर, पेला। पर्चा इतना पैसा मांगत है, ले, ले। 52,151, हाँ। सरऊ केथक लेबे? हाँ? केथक लेबे बे? जवन छाहे में बैठा रहा, चश्मा उश्मा लगा, रुका रहा, बैठा, बैठा, बैठा। चला, पैसा निकाला हुआ काका, हम लोग जाई, 52,151 रुपया हमारा है, इनका चाहे देहा, चाहे ना देहा, हमारा 50,000 हमरो बा भैया। अब इतना चुप रह बे, बैठा चुप्पे से। हमार दे। कौन ना मिली? हमार दे। हाँ, तो कर, शांत रहा, तो कर देवा होता है। हमार दे। एका ना, एका 11,151 दे दे। नहीं काका, बहुत घाटा बस, ऐसी ज्यादा ना दे। दे दी। हाँ, इतना ही दे। मेहरारू पर्दा सीन ही। अब वो आपन तू एडजस्ट करे भाई, ओकर हम ठेका नहीं ले। थोड़ा कम कही दे। कैसे सिवाय रहा, चंदनी मंदनी सब फटी रही। फटी रही? और का? अरे ओका पहले बताओ, चाहे पैसा दे समय बताओ, तो चंदनी फटी रही। इनका लोग यही काम है, जब काम हो जाए। फिर से बीच में बोले बे, तो चुप, तै बैठे रह चुप्पे से। तोर पैसा ना मिली। काहे ना मिली? ना मिली। हम अबहीं तक तोसी बात करत है। एकर दे। काका ले गिन दे तू एक दाईं। हमका कम फरियात है, तै तनी देख देख बताए। अरे मारा ऐसे बच्चा बच्चा गिना जाए बस। हाँ। 4, 8, 12, 20, बस, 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 99। बस, ज्यादा हो जाए। हाँ। अरे ले। लोग पास पैसा ज्यादा बा, समझा? लाइट वाले। कंजूस है भैया, दे नहीं चाहता। हाँ। तै आपन पकड़ो। लो, ला। फिर ओसी बहस करे, तै आपन पकड़। गिन देख पूरा बाई नहीं, 11,151। पैसवा ले ले, पी खाई नहीं, कहा बैठिया वाले। 40,000। 40,000 और दे दे बस। अब एको रुपया ना मिली। ना मिली। पैसा सब ले रहे बे। ना दे। अरे यार भैया, हमरो पैसवा कम देहे सी बुढ़ौना कंचोदवा। कम दे। कनवा जवन बैठा बुधू उधर। हाँ, हाँ। तबे सारे ते कैसे हमका कनवा कहबे? हाँ? कनवा कैसे हमका कनवा बैठ, बैठ। पैसा कम देबे, पैसा कम देबे, पैसा कम देबे। कनवा कहबे? बैठ, हाँ? बैठ। ए, बस, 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 का हुआ? पैसा कम देबे। बैठा, बैठा काका तू। आवा तुम बैठा। बैठा, बैठा, बैठा। का भगा सारे के हमरे दुआरे से। आओ भैया, बैठा, बिना पैसा ले तोहार जाब ना, कहा सुनना। एका सारे भगाओ। माफी तोहार तोड़ दे। का हो काका, काहे मरत हा तू सबे? अरे सार ना सही से चंदनी मंदनी कुछ लगउबे नहीं, पैसा ले आए सार। यार मंगतऊ तोका पहली बार बोलवाई नहीं चाहिए। ए, माफी। तू लोग बैठे रहा, बात हमसे काका होश से बोले। होश से बोला भाई, तुम लोग से बात करे, पैसा ना हमारे ले आई दे के तू। अब अगले साल से ना सारे के ना बोलाऊ। ला काका, हमरो पर्चा पकड़ा थामा, इनाम मांगता हूँ, बात ना करावे। तोर कित्ते का है? देखा लिखे 951 रुपया है। 9051? 900, 900, 900, ज्यादा सुने लगे का तू? 951। एक दिन के 100 रुपया लेबा थे। हाँ। खाए बिना मरत है, सवाई 50, कहूँ ऑर्डर पहुँचे नहीं, हम लोग वीआईपी वाले हैं। नहीं यार भैया, जो सुन। ठेकेदार मलवा तो ना चुप बे, तो ना चुप। हाँ, मारा ना, वीआईपी काम करे, वीआईपी पैसा ले। चुप, चुप, चुप। ये सब सड़ा मड़ा माल पहले कहा था तो ना चुप पे जाबे। तो का सब एक ताई के शांत रह। सुन बचवा। नहीं जाने दे भाई, अगर रोकब तो सड़ा माल लिया के दे, हाँ। बाल पे टांग दे मार के। ए, काका तो पैसा है। 951 का है ना? हाँ यार, पैसो कम लेता है, कमो बढ़िया। पहली जौन उधर काका, काका करत है। एका ना? हाँ, कम पैसा दे। एका 2051 दे। हाँ? ई बहुत बढ़िया काम करे काम करे बा ना? मन के काम करे, हाँ। एकदम माइक पंडाल हिला दे रहा। पूरा। बहुत अच्छा सजाए रहा। हाँ, एका दे दे। एका हमरे तरफ से और ट्रिप दे दे। टिफिन न दे दी? ना है ससुर, कमंडल दे दे टिफिन के दरे के। टिफिनिया रहा तगले। चुप रहा काका, दे दो, दे दे, दे दे, दे दे। ओका तहीं बढ़ाए के दे। चलो ठीक है। ले भैया अपन पैसा। देख भैया, 2051 है कि नहीं? कम होई बताया भैया, और दे दिए। तोका हंसी खुशी और दे दिए। ई सारे कन्नी कहाँ चोर चंडाल आइ बैठ जइहीं। सही है काका हमारे। तोहार सही बा? हाँ, 2551 रुपया। साहब, फूल के पैसा देखे भैया, पूरा पैसा बढ़ाव के दे देहन सारे। काका काहे से लड़त रहा तू सब? फटी रही चांदनी, चुअत रहन कि नहीं? हाँ, चुअत तो रहा। कुछ नहीं, सब सही रहा। देवी माई के पर्दा जो बगल लगा रहे, साला ऐसा लगा जैसे कुकुर उकुर लौटा के लेके आए हुए लगाए हो। हाँ सार। कहाँ पाया तू इसे? उहे पैसा मांगा बा, पूरा पैसा ले ही तो का बतावे चाहिए, हम करवाई दे, वही जना मंगतवन बोलवाए कि मारा पूरा नाक कटाई दे रहा, हम कहवाएंगे रहे तोसे। हाँ। लेकिन हम कहे रहे हम कि जाए दे, तोहार लोग पैसा वैसा कहीं कमी रही हो, थोड़ा पैसा रहा हो, इससे कम। अरे पैसा कमी कहाँ बा हमरे लगे? देखा था, ये हाल ही यही है भाई। कितना दे है नान के? एक खिनिक देहे यही 11,051। कितना मांगत रहा? वो सार मांगत रहन 50,151। 50,100, बतावा, आ काम एको पैसा नहीं साला करे रहा। एकाएक तो 25 रुपये दे। तोका 11,000 नहीं दे रहा। तोका सिर्फ 5,000 रुपये दे, मार भगावे चाहिए तोका। तै सही कहा था। लेकिन हम गलत टाइम पे छोड़ाए थे, हमका पता होता तो और मारे दी, तभी हम छोड़ाए होई। नाही सार, छोड़ाए दिया, नाही सार, मार डावत ही है भाई हमका। बस तू पाए गए पैसवा। भाई, तू भाई सब गड़बड़ाए दिया, काम है हमारे लोग के यार। गड़बड़ाए दे। अरे भाई, भाई इनका तो पहली तो आज पैसा पाए नहीं। कम दिए तो नहीं। पैसा पाए नहीं। कहाँ मिला? 25 रुपये दे यहाँ। एकरे लगे काहे बैठे के लगे बराबर पैसा तोका ना मिली। काहे? वो तो रोके हम दो बार, जहाँ टेंट वाले हुआँ लाइट वाले, जहाँ लाइट वाले हुआँ बाजा वाले। एकर कहूँ इज्जत नहीं बा, जेकर लगे तो बैठा हाँ। काहे नहीं इज्जत? देखा काका भाई मारत रहन, लठियावत है नहीं एक। हाँ, लठियावत रहे। काका हम पटके रहे, काका हमको बोल दो बतावा। अरे काका देखा बुढ़ापा है, ये जवान है, तो काका मतलब कि तू गलत करे यार भाई, काका कमजोर हैं और साला कमेटी वाले क्यों रहा नहीं उतनी समय, हम पहुँचे छुड़ाए। अध्यक्ष जी तो बैठा रहे ना। अध्यक्ष पध्यक्ष सब दोगला है, सब मिला है उनसे लोग से। हाँ। इनाम से मिला है, 50,000 रुपये मांगत है, तो अध्यक्ष हमें 50,000 कमेटी से मिल गया होते ना कि अध्यक्ष होते सब खाते न बैठ के, 11,000 पाया, बहुत सही पाया है। और हमसे बात करते एक भाई हम रास्ते में बहुत कुकुर पकड़ के, समझा? तू बतावा, तोहका देवाई कि रही दी? पैसो देवाई दी कि नहीं? देवाई दी भैया यार, कितना देवाई तोहका? 50,000 बयाना भा है भैया, 2500 दे यहाँ आने में। तू 50,000 ले ले यहाँ। तो भैया तो दिखान तो 200 हारन, 50 डब्बा। तब हमका लगा तू लात खाए होगा। नहीं, लात नहीं खान, देते नहीं हैं, 25 रुपये का मने, आधे मने मजदूरी नहीं के। तो बजा कई ठे बे? कई ठे नहीं बजाई, बताओ पहले। तो नहीं बजा तो। कई नहीं बजा। गरमाए तो इनका एको बजबे नहीं बा। अरे, कन्नी कहाँ लिया, लिया धर देबे, मेघवा बर्रा। काका ना पैसा ज्यादा मांगत टर्र करत रहा, ई कौनो डिब्बा टाइप। मारा सारे दौड़ाई के। क्या बताई तोहका अब हम? मारा, मारा ना, पैसा ज्यादा ले लिया। तो नहीं भैया, काम होए के बाद है के। अच्छा, ये बताओ, तोका हम 50,000 देवाउब, लेकिन एक शर्त है। हाँ, बताओ। हमका कितना देबे? हम देवाई देब काका, समझी? 50,000 के ऊपर तू हमका देवावा, तू अपना ले जा। नाहीं, फिर काका, हम फंस जाब, 50,000। भैया, हमार इतना खर्च हो पूरा, वो तो कहाँ तोका हम एक्स्ट्रा दे सकी? तब फिर लठियाऊ चला, तू मांगा, देखी कैसे मांगा था। कैसे ना देही पैसा? पैसा दे के जाही आज। काका देखी पैसे दे, कितना मेरे पैसे दे काका, इनसे पैसे बता, मांगा तू। एका 2500 देहे है ना? दे दे, 2-4 हजार और दे दे। दे दे। दे दे। दे दे, नहीं भाई, जाए घरे मार खाई, का फायदा, दे दे। तू कहा था दे देते हैं ना, एक सारे दे नहीं को। दे दे, दे दे। चिंता ना लेबे, तोहन के भाई हम चला, 2 लाख देहे हैं काका ने, आधा निकाल लेवा चाहे। काका आन्हर है ये। काका दिखाबो नहीं करे। दिखात का सारी। हाँ, सही बात। काका हो। हम संतोष कइले तोहार अध्यक्षो मिलब का लागत बा, नान मंगतवन से। नहीं, बहुत अच्छा काका है। देख ले, आगे का बढ़ा के दे दे, ये ऐसे करी। 1 लाख कहाँ गिना होता है बैठ के? नहीं, बहुत अच्छा है। देख ले, इतना पैसा दे दे, ओका बढ़ा के। हाँ। ऐसे बोली। नहीं, जाए दे। ले, हम ना करे बोलब। काका, फिर हम चला, चला, चला। चले भैया, अध्यक्ष साहब। चला, ठीक है। आओ हो भैया, चलिए। चला भैया, चला, चला। तार कमो भंग है कुछ। कहाँ जा भवा बेटवा, भैया? जा, जा, जहाँ रहा, अरे, तोसी आप रास्ता तो तोका जा बेटवा, जा, जा। आली मालिक कौन का था? हाँ भैया, बच्चा, फिर सब मार छीन ले भैया, सब से मिली के कहूँ दूरी तो। इही के मिलाए रहा, हमें नहीं हाँ, यही, तू कंचोदवा के छोड़ा। वो आन्हर रहा है। हाँ। को दिखाबे नहीं करत। का, चला गा का? तब ओका पैसा दे दे का उ? चला गा? तब का? जाए दे। आन्हर तहा तोका देखात नहीं बा आँखी से। ओनहन पगलवन सारेन का। भगावे, आने जाए। पगलवन सारेन का। बैठा तहा ही। भगाओ, भगाओ। दुआरे का खजाता भेजे इन्हन जा। हाँ, भगाओ सारेन, ए, भगाओ। जा, जा, तुम लोग जा। हाँ? पैसवा देबा भाई, पूरा पैसवा तब तो जा भाई। चला दे नहीं, काहे का दे और 2-4 हजार भगाओ। हाँ, तही चला, तू लोग बहरवा आवा, हम लोग, हम आवत है काका से पैसवा साट के। चला ठीक है, वहीं बगलिए कहूँ। जा यार, तू लोग जा यहाँ से। आवा। जा। का बचवा कुछ, भाई। का बचवा कुछ भुनभुनाने का? नहीं काका, सारे और मामा तो हमके काका के साथ गद्दारी न करब। हाँ, सही है ना ते सारे। तब काका हम वही आवत है तनी से। कहाँ जाता? अरे आवत है। तहीं दो चार ठे गुटखा लेते आए। ठीक है। पैसवा बाक देई। दे देते कुछ। दे पूरा, का करबे तू? ले ले। जा, जा दो चार पोड़ा लेते आए। ठीक है, यहीं रहा। यहीं बैठा ही हम, जा। लइका आए जल्दी से। का हो भैया? हाँ भैया। तना देर से जोहत है, 2-2.5 घंटा होइ गया। हाँ। अब भाई अध्यक्ष हो ना, इहो बदलिए का? लागत तो ऐसे है, लेकिन बदनाम कहे रहा हूँ, चला आया हूँ, अपने घरे पछवारे मिले। चला 4-5 घंटा यहीं बैठ के जोई ले। चला आवा, बैठा जाए, बैठा। बैठ। उनी चाप लेवा जाए। तब ठीक है, देख। भैया। हाँ भैया। बनावा तनी खैनी उनी चाप ले, हाँ भैया, बनावत है यार। घंटा जो ले, 50,000 के बात। हाँ, हाँ, बनावत है यार। बहुत नीच चापे बात है। तू बनावत रहा, हम तनी हाँ, बनावत है। आराम करत है। भैया, सोई गया का हो? हाँ हो, बहुत तेज नींद लगी। ले पकड़ा, बन गया। यार भैया रे। हाँ, आ गया। भैया, आ गया, आ गया। का करी? बैठा, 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 भैया, भैया, बैठा, बैठा। हमार लोग के व्यवस्था करे, हाँ? हाँ यार, व्यवस्था या काका जिबोस मसक दिए। चला, बहुत भैया, नीक आदमी है। माता रानी तोहरे ऊपर साक्षात विराज हुई। तब गया ले चला तही साथे, तब ऐसे ही। का? भैया, तू सही रहा, तोहार मालिके बेकार नहीं है, कंजूस आधा सा। बकचोद है यार ककवा। हाँ। बकचोद बा? तब। हमका लोग पता नहीं। पैसा पेल पेल हमका लोग के देवा कर, हम लोग लाई चल तोहरे घरे देवा करी, तोहरे अम्मा यार, के। काल नवाबगंज के रहा, एकर मेहरारू छोड़ के भाग गई हैं। अच्छा। तब। चला। ले पैसा तू लोग। टेंटे वाला काम समझा, साँड़े भैंसा वाला यार। हाँ। जानते ही है। देखत तो रहा कितना परेशान रहे। ले पकड़ा। तब वो कंचोदवा तोहार मालिक। अरे, उ सार बेकार है यार। और दे, और दे, दे, 10-15 नोट और दे दे। ओकर मेहरारू से टिकत है का जान? 10-15 ठी और दे यार। दे, 10-15 ठी यार, हमका ना छोड़बे का? अरे, नाश्ता वाला अब भाई, वाह, वो ले, ले पकड़ा। नाश्ता, नाश्ता। ले, ले जा। ते बताओ बच्चा, तोका कितना चाहिए? दे दे, 50 पे ऑर्डर रहा, 50 और बढ़ा दे दे, 1 लाख दे दे। कभी दे दे, बहुत गरीब है। बचत बा ना तोका। दे दे, दे दे। दे दी। दे दे, बहुत गरीब ले, अच्छा, तोर बात हम ही बिना कम ले है ना। ले, अच्छा, तोका कुतुआ ही दे दिए, तही दे दे, का पूरा दे दे। खाए बिना मरत हूँ। तब? और का? भले ऐसे। उ जौन मलिया रहन ना, उ तो और मरत 50 रुपया पाव, देखत रहन। सारे चिल्लाया ना, नहीं गाँव बेइज्जती हुई। और का? पागल बा का? ऐसे आराम से निकल ले। हाँ। चल, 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 निकल ले इसी गत्ते। हाँ, तू अपन जा, हम लोग काल मिलब, हाँ? हम जाते हैं, बताया ना। ठीक है, ठीक। चली? हाँ, चला भैया। चलो।